बाबू, बाबू। बोला बेटवा। बहुत गलत काम करे है। का गलत काम करे, बतावा? उनका 10 बीघा दे दे, हमका कुछ नहीं दे। सारे वो अपने दम पे बनाए आया, आवा बताओ है। तू तो ऐसे ही घूमत रहो, एमन के हमहू दे हो जाए, हम नहीं बन जाई। दे तू अपन पढ़े लिखे अपने दम पे बनाई। जब तू का पढ़ावत है, तो ये अरहरी बनाए, वही अरहरी जान उतारत है, ये अरहरी तो ये अरहरी उतारत है, पढ़े ना चाहा। ओके बाद बियाह करवाए कोनो तरह, बियाह करवाए तो मेहरारू दून ऊ बन रहा, गुलाम बन रहा मेहरी के। बताओ यार, मेहरी गुलाम। हाँ। जब कहत रहे बाबू 10 रुपये दे दे, तो कहबा कि कहे तो तोरे 5 रुपये निकलत रही। सारे तू तो देत है, उ तो 2 रुपये लइ जात है ना, वह बताओ है। हाँ, हाँ, तो हमका का पता 2 रुपये लइ जात है, हमका 10 के 20 देत रहे। अब वो अपन बना ले, अब यहू के यहाँ ईटा उटा देते हैं। ईटा दे का है। हाँ। ठीक है, देखा, अब तोहार उमर आवत गया है। का उमर आवत गया है? हाँ, देखा, सारे एमुन एमुन घूमे चाहे जावत रे, ना करे दूध, ना झरे का। ई नाहीं थी, जात तो नौकरी वोकरी कर ली। हम नौकरी करब, हाँ। नौकरी करब, जौन अबे तक तुका हम का सेवा पानी करत रहे हैं। हाँ, अब देखा के करत। वाह, वाह। जानता नाही बेटवा। तो पढ़ा लिखा अब। अब का पढ़ा लिखा, लेकिन अब तो उमर यह है। हाँ। अब तो उमर ही नहीं है। हाँ, वो है तो। लेकिन अब कमा। अच्छा, कहाँ जाओ कमाए? चला आवत है। भैया बुलावत रहा दिन, भैया बुलावत रहा दिन। जा सुनते आवत है, बुलावत है। हम तो जनते ही ना, हाँ। काहे बिना बुलावत है। काहे बुलावत है? उहे बाँटे साटे के होए। हाँ, तो जा सुनते आवत है, बुलावत है। तो जा सही बनाऊ के। जबान लड़ाऊ बे अन्ना, बैठ के। हाँ। जबान लड़ावे के बतावत है। नहीं। उनहु के समय बहुत, हाँ, रोग में है। समझा ले उनका। के समझावे बतावत है। हाँ, ना समझावे आप। या छुटका जमीन हमारे कहाँ रह गया? हाँ भैया। कहाँ रह गया है यार? भैया चला बाँट ल्या, जौने पे तू इतना करत आया है, चला वो 5 बीघा दे यहाँ बाबू, वो चला बाँट ल्या। पागल है का रे? हम बाँटे अब वही ज्यादा बाँटे के नहीं बुलाए तू का, समझा? जो तू सोचत है कि बाँटे के बुलाए, हमका भगवान बहुत कुछ दे यहाँ। तब फिर काहे बिना बुलाया है? तू का जो जमीनिया है बाबू वाली, ओका लिखवा दी चला। अच्छा, अच्छा भैया। हाँ, हमरो हिस्सो जौन है, बाबू, हाँ, जौन ले आहा, ओका हमरो, हाँ, हिस्सो तू ले ला। अच्छा। ओका हम लिखवा देत है तोरे नाम, नहीं बाबू ना रही है तो का करबे, आप बट जे। ठीक है भैया, ठीक है, बहुत, हाँ, धन्यवाद। भैया, तुमके गलत समझे, बहुत अच्छा निकले। यार, तू का हम कहे माफ भैया। कह द्या। अरे माफ हम कह देत ही, लेकिन हम तोरे दिमाग में जानता का भा है, कीड़ा हमेशा भा। हम तो सोचे चली जमीनिया लिखवा दी, तो लेकिन तोरे छल और कपट है सारे। भैया माफ कर द्या। अरे कोनो बात नहीं, चला हो, लेकिन दे दिन दे, रोज, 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 रोज ही दे भाई, तू माफ भाई।